हे भैया। का हो भौजाई? बलरामपुर जात हो? हाँ, हाँ, बलरामपुर जाइत है। अरे हमहूँ लियाए चलो। कहाँ रहत हो? अरे गउँवा में रहित है, सुखक मेहरारू। सुखक मेहरारू? नाहीं पहचानत हो? अरे अब मुँह नाहीं देखेन भौजाई, तो पहचानब का? अरे भैया, भैया, हम घूघूट ऊपर नाहीं करित है। अच्छा, अच्छा, घूघूट नाहीं ऊपर करत हो? हाँ। तो तुमका तो बाहर से लाए रहा भैया। तब उहै बाहर से लाए रहे तो कौन दिक्कत है? तनी भर दिखाई देती चेहरवा भौजाई। ताको वाको ना भैया, लिहे चलो बलरामपुर, हमहूँ के जाए के जरूरी है। ज्यादा जरूरी है? हाँ, ज्यादा जरूरी है भैया। अरे ले लियो, जौन पैसा वैसा बनत है ले लियो, टैक्सी उक्सी नाहीं मिलत है तो हम कहेन अपने गउँवे के हो तो सुन लेबो। अरे दादा, पैसा कौड़ी वाला कहाँ बात आइगा? अब बलरामपुर हम जाते हैं, तुमका लिहा चलब। तो आराम से बोलत बतवात दोनों जने जब चला जाई ना, तो रास्ता इत्मीनान से कट जाई, एकदम सुकून के जिंदगी जिया जाई। आओ बैठो, बैठो, बैठो। काव कहो है? काव कहो है? इही के नाते तू रोज गड़िया लेके भागा रहत है, तोहार दिमाग खराब है। सारा पैसा तू खर्च कर ढारत हो दूसरे मेहरारू के पीछे, आय? अब 12 लाख के गाड़ी लेके तू ऐसे उड़ाए रहत हो खाली बस। चाबी लाओ हमें दियो और चलो तो घरे। अब कहूँ चला जाओ तब जानत। अरे हम जा अरे चलो, जानत रहे ये।